मार, मार, पकड़े, मार। अरे राम हो, अरे राम, अरे राम, अरे राम हो। ज्यादा बनता है तू। खड़ा हो। अरे राम हो, अरे गोहार लाग गया, बचाए लगा वाले। मारे जौन जो ये मारे, ये तलवार घुसे। तलवार घुसे, तोका मना कह रहे। का कह के जात है, बुताई जाए। ऐसी ना है, इसको बढ़ावा दे रहे। हाँ, तो बढ़ावा देत यहाँ बुताई जाए। जा। न लीपत रहा, खोद उठत है। खटिया सब ही। अम्मा। का बा? जात ही, उ कमो कइ के आवा, जौन कहे है, जाई, जल्दी करे जाई। जा। हाँ, वैसे तनी के 1 घंटा लेट हो गए, हम तनी के मिले। जा, ठीक है, पैसो ले आ। हाँ, पैसे सब ले। जा फिर। ठीक है। तुमसे कहना है मुझे। चली जल्दी जल्दी काम करके आज। हाथ का तो कहाँ है? ए। का हो? सॉरी यार भाई। सॉरी से काम ना चले। ई बतावा, पूरा भेज दे, ई बतावा, गाड़ी फेंक दे, काहे फेंक दे, हैं? जी, देखे नहीं। दिमाग ना खराब है तो है? मार क्यों रहे हो यार? मार क्यों रहा हूँ? दिखाई नहीं देता तुम्हें? अरे देखे नहीं यार, तभी तो बता रहे हैं, हो गया, सॉरी बोले तो। चार अक्षर अंग्रेजी पढ़ रहे यार, ऐली गैली बोलता है। दिमाग ना खराब हुआ, मारब बहुत तोका। मारे क्यों यार तुम? एका पूछ, पूछ ना, पड़ाके मारब। अरे सूख जाएगा, गर्मी है यार। पूरा भेज दे है एक सब पैंटवा, हैं? दिमाग खराब है तो है, हैं? पागल हो क्या बे तुम? एक बार सॉरी बोले तो यार। उल्टा हाथ लगाओ तो। चल हट यहाँ, भाग। दिमाग खराब हो गया, अभी जानता नहीं तू हमको। पागल कहीं का। चल निकल, निकल, अभी नहीं जानता नहीं हमको, अभी हम कराटा सीखे, मार देंगे ना तो एक ही उसमें खत्म हो जाएगा। पागल, सॉरी बोले उसके बाद पागलपन दिखा रहा है। चल लख ना, निकल। बदतमीज कहीं का, भेज दीस, कहीं जात रहे, मार एकदम दिमाग खराब करके रख दीस, कपड़ा भेज दीस पूरा, पैंट पूरा भेज दीस, दिमाग खराब करके रख दे हैं और कुछ का बा, कैसे इतनी जल्दी चला आया? का करी का, रास्ता में जात रहे हैं, राम फेर के नाती आया है ना, जौन बम्बई में रहत है। हाँ, हाँ। ऊपर पानी फेंक दीस या पूरा भेज दीस, ओकरे बाद थोड़ा सा अकड़ी अकड़ा भए, तो मारे के धमकी देत रहन। और ओकर देखात ना रहन का? धमकी देत रहन, ओकरे बाद ढकेलू देहन हमका। अच्छा, ढकेलबो भइन? हाँ। चल देखी, बताई उनका, बहुत आया है, इंग्लिश छांटत है, अंग्रेजी होए। चला ना तो ठीक हो न हो, इनका हम तोड़ के हम नहीं, चल, रखी यही लेकिन बताई दे तो। कतौ जात रहन बेटवा हमार तैयार हो। चल देखी तो बताई इनका, बहुत आया है ना, रात में बम्बई में तो हियाँ कान के आदमी चलाए नहीं है बिलाए। मारे के धमकी देत रहन, बतावा, कतौ जात रहे हम। उनका हम बताई, बहुत मारत हन। वही रहिए मार देंगे तो कतौ। चलो, इनका हम बताई, इनके मारा हम गोड़ो टूट के, बड़ा अपना घा हटाओ। अपने आप का लाट गवर्नर लगावत रहे हैं। बताई तो कहाँ गएन? का भा? तोरे पूत कहाँ गएन पूछत ही। अरे बतिया का बा? दादा बेटवा हमारे शहर से पढ़ के आए हैं, दो अक्षर अंग्रेजी के, अंग्रेजी छटिए हो। हाँ, देखा का करे हैं। एमुन देखा, पूरा पतलून गीली कइ देहन माए। कैसे गीली कइ देहन हो तो? हम कह दे उनका देखात ना, बेटवा हमार जात रहन गाड़ी से, तो जरूरी काम से। कहो हाथ गोड़ धोए के ऊपर फेंक दिए पानी, इतनी बड़ी उनका हिम्मत। अरे रुक जा भाई, हम बुलावत है। हाँ, बुलावा। बुलावा। प्रताप। घर में घुसुर गए मार के बेटवा हमरे। तने धमकी के मार के घुसुर गया? धमकी देत रहन कि मारब टूट जाए। हाँ पापा जी। हियाँ आवा। बोलो। इनके ऊपर पानी बहाया है? अरे गलती मेरी नहीं थी, स्पीड में वहाँ से बाइक लेके निकले हम, बाल्टी धो के इनके, हमको क्या पता कि बाल्टी धो के मने नीचे बहावती नाक लोग काहे चला गया ओकरे ऊपर। रास्ता या मान ला गाड़ी भीज ये देखा, एमुन देख ला, सबूत देखा। गाड़ी भीज के एमुन देखा। उसके लिए इनको हमने सॉरी बोला और मारे भी हमको। तुमको मारे ने? मारे हमको। सुना, आग न हो कि फेंक देहन इतना तौरात यहाँ। बोल आग या फेंक देहन, जर गएन, पानी या झुराए ना। अरे तुम दुइ बाल्टी पानी डाल दे, वहीं कतौ जात रहल, देखी कैसे लागत। अच्छा, ज्यादा जिन चरचरा। नहीं, तू ज्यादा चरचरा। जात रहे थी, कौनो बात ना बाटे। बात क्या? हैं? हम कतौ जात रहे, पूरा देखा, पूरा एमन हाथ लगावा। नहीं, रुक जा। यहाँ हाथ लगावा। हाँ, गील बा, हम जानता है पानी में। ई बतावा कि का बरे मारे, हाँ? जब 100 मारे ओरे कुछ ना है ना, झूठ के जिन बोले, बस मारे होई तो मैं इतना ना। ऑलरेडी जो है बोल चुके थे सॉरी, उसके बाद दो बार हमको मारे। जब तो गलती मान लिहिस कि होई गई गलती। काहे गलती भा भाई, काहे गलती भा? पैसा कौड़ी, सारा पैसा भीज गया। सब भीज गया, बताओ के ले। गर्मी के महीना या बहुत ज्यादा जिन टेटा, समझू कि नहीं? बहुत आया कहानी बतावे। लेकिन गलता नहीं, उसको सुखवा दो चाहे जितनी बार। नोट लइके ना चला रहन, गड्डी के गड्डी, थप्पी के थप्पी, दो चार कागज रहा होए, हवा लागे झुरा जाए। हाँ, दो चार कागज हम रखे हैं। इन लोगों को सिर्फ बहाना चाहिए लड़ने के लिए। तू देखे या हम ना देखे, तू रुक जा माई। चुप रहा। बात सुना पहले। ना देखे। सुन ला पहले, रुक जा। हम ई समझाए ले बस, हम तो कहते ही बस ना, बहुत जान ला आगे बढ़िए बात का कह लेबे आप? ज्यादा फालतू दिमाग नहीं लगा। कहते ही हाथ ही लगाए ना, धमकिया दे मऊ। ए, तुमको समझने की जरूरत है, ठीक है, हमको नहीं। तू चुप रहा। वो हम कहा था ही वो 4 दिन कहा यहाँ हियाँ खुदे ना। 4 दिन रहा चाहे वो 10 दिन रहा, लेकिन होश में रहा है, मनई ना रहा है। का करबू? को मनई भा का? और का भावे? मनई भा। काहे फेंके ऊपर? आन्हर तोहार होय, हमार काहे का आन्हर होय? काहे फेंकेन पानी भाई? पानी काहे फेंकेन ऊपर, बस बतावा। पानी ऊपर फेंकेन है, पानी बहाएन है, रास्ता में तू आवत रहे मोटरसाइकिल से, पड़ गया, कौनो बात ना है, लेकिन पानी परे से इतना बड़ा बवंडर ना करे के चाही। धमकी देइहैं ये, धमकी देइहैं। उल्टा जिन बोला कहत है, उल्टा जिन बोला। चार शब्द का बोले सीख गा हो, धमकी देइहैं, यूं यूं करत रहन का भाई, पहले पूछा है। हाँ, तो यूं यूं एको ठी ना थाम पउबे, ब्लैक बेल्ट चैंपियन है कराटा में, इहो बता देता है। तोरी के नाई ना, यही 10 जने रहिए ना, तो 5 मिनट के अंदर सब लंबा लंबा लेटा देइहैं। एक बात बताई, सिर्फ तुहिन के कुल घर के लेटाइए। बस। ठीक है। एक गाँव वाले ना है। ए मारे भी नहीं सिखाए हैं हो। नहीं, रुक जा, दूसरा के लेटाइए ना तो चला जाएंगे टांग के। हम देखा, गाँव के नाते हम अबे समझावत ही कि अबे ओका हम दाबे रही। दाबे यार। जौने दिन छोड़ देब ना, तो फिर खड़ा हो नहीं है ना? खड़ा होइके बतलाए काबिल न रहबे, गोड़वा के तीन टुकड़ा हो जाए, इहो बता देता ही। और लाग रहे, अलग अलग ना होए, लेकिन झूल जाए, अपने पैर पर ना खड़ा होबे, का बता देता ही। इतना नाही मजबूत होइ गया है। हमका तो जान मजबूत भा है, एक हाथ थाम ले। ना रे मजबूत भा, एक हाथ थाम ले। जा निकल। हाँ, इतना बात है कि इतना जिन कमजोर जिन समझा कि हाँ, इनका हमका पता। समझाए ले हिंदी में इनका। हमका खूब पता है तू का वहा। चला हियाँ जा। हाँ। हम कहाँ हाँ, यहाँ हियाँ टा, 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 टा करे आए बाटी। जिन करा, करा, ठीक है, हमको समझा लिया, बस दोबारा जा, चली जा। पानी परे के चाही। शेर कितना बूढ़ा हो जाए, लेकिन वो कुकुर चार ठी शिकार नहीं कर सकते, इहो जिन इस तरह से बता सकते हैं। हाँ, तो तू कुकुर तो हइये है। हाँ। जा। पानी कितना भी उबाल मार ले, उसमें चिंगारियाँ नहीं निकलती। हाँ, जा। अब डायलॉग जिन मारा हियाँ। हमका कमजोरो जिन समझा इतना। चल, हम कहा देंगे जा, जौन करे हो कर ले, जा, चैलेंज करता है, जा, जौन करे हो कर ले, जा। हम कहा था, अब की कौनो गलती देखे ना, देख मुँह ना पाथ दे, चल। हाँ, तो पथबू तो पिंजरा में निकला शेर ना, तो चार ठी कुकुर दौड़ावा थे, एक तो समझ ले, हाँ। हाँ, तो जा। हाँ, एक जान ले, हाँ। जा, जा। पागल ओगल है क्या है? ए, आब, आगा, आब, आगा। ओए महतरिया के बले कूदत ही और इनके कौन तम तम माई, कुछ ना तब दम उनके, अब अगर भीड़ है ना तो उसी रास्ता बिरस्ता ना, तो कम छूट देता ही। तोड़ दे, जौन होए हम देख ले। ठीक है। इन्हें ऐसे बछेड़ी की जौन ते ज्यादा प्या प्या करती हैं ना, जो एक जने मार खाएंगे, चार जने के समझ में आए कि हाँ, उसी भिड़े की ना है ना। ठीक है पिताजी। हाँ, बस, चल माई, जाए दे, आराम करा। का हम सुना पहले, का हम इनका कतौ अकेल पाए ना तो मार दे, इनका हथवा गोड़वा एकदम भूसा होइ जाए। ये कराइन परे। खटिया बैठे बैठे खाइए, जो बहुत अंग्रेजी बोलत है। इनका उहे जुगाड़ कराटा सीख के आया हुआँ से। कहो, कब टिकटवा है तोहार? कल ही। कल है? हम सोचे 2-4 दिन और रहबे। बस कल जात ही। अच्छा, फिर कब अउबे? पता नहीं, अब 1 साल बाद आऊँ। ए, पता का चाहिए तो कहो। हैं? उतना पता। का हाल है? ठीक है हो। बैठा, बैठा, काहे उठत हा? कहत ही। एक ठे जरूरी काम बा यार। बतावा। जौन भैया राम के लौंडवा परदेसवा में रहत रहने। कौन? अरे जौन बड़कवा है उनके। अरे ओकर नाम प्रताप, प्रताप के है का, हमका लागत है। हाँ, हाँ, हाँ। उ यार हम जात रहे, हमरे ऊपर यार पानी फेंक दिस। ओका तई समझाए। ओकरे बाद यार अकड़त ना यार तो। और ओरहन लग गए ना। हाँ। मारे क धमकी यार देत रहन, उनके बापो जौन उल्टा सीधा। तो का? हाँ, कहा दई। मारे के हवे लौंडा यार, कैसे होई बतावा? जौन हो कहबे खर्चा पानी बराबर करबे। वो तो लेकिन कराटा सीखत रहन। चुप रहा, दुई मुक्का मारे होए, अराटा कराटा सब हमून जाए, तू बताओ। हाँ, देसी स्टाइल मार तू। देसी मार अबे, वो जनबे ना है बहन नहीं। खर्चा बर्चा करो कि? तू परेशान ना हो, जितना खाबे, लेकिन मारे के बाद खवा दे। चला। हैं? कब मारबे? जब मिले तब है, आज मिले आज, तब का दिन जे। देसी आम खाए बहुत दिन हो गया। तब का एकदम से? वाह, बताए। अच्छा। पक रहा है कि नहीं? जानता है, ऐसा मरान मारे के है ना, इनके सारा अरारा कराटा सब जौना भूल जाए। हाँ? ए, रुक। क्या है रे? समझाया था ना तेरे को? नहीं, हाँ? नहीं, नहीं। हाँ, तो क्या हुआ? क्या हुआ? हम ही हैं। बनता का तू कहता है? अंग्रेजी न बूका ढेर, हाँ, देहात आटे। ये कौन है? चाहे जे हो, तोसी का मतलब है, तोहार रिश्तेदारी करे, हाँ। दिमाग ना खराब कर, ठीक? मार, मार, पकड़, ये मार, मार। अरे राम हो, अरे राम, अरे राम, अरे राम हो, अरे राम हो। ज्यादा बनता है तू, हाँ? खड़ा हो। अरे, अरे, गोहार लाग गया, बताए लगा वाले। बता तू। हाथ जोड़ दे। हाथ जोड़ दे। ए, छोड़ दे मुझे। खड़ा हो। छोड़ दे। खड़ा हो। अब गलती ना हो। गलती नहीं होगी। टूट गई हड्डी। समझाया था तेरे को। उठ नहीं पाते। गुंडा बनता है तू। हाथ जोड़ दे, हाथ जोड़ दे, हाथ जोड़ दे, छोड़ दे। दोबारा गलती करेगा कि नहीं? जब सब कुछ रफा दफा हो गया था। अरे। खड़ा हो तू। अरे हड्डी टूट गई। चल भाग, भाग, जितना जल्दी हो सके भाग, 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 भाग। हरामखोर आया है यहाँ पे। तोरे मनोज के मारत हा। के? जौन परदेसो आया भैया, राम बेटवा, हमहू के मारेन है, हम जात ना रहे, हमका जबरदस्ती ले आइ गए। चल तो बताओ, अब ज्यादा बढ़ गया है साइड पर। अब हम ना जाब, हम तो जी चुरा के भाग गए। तू जा, तनी बताइ दे, इनको ज्यादा बढ़ चढ़ गया है ना। हे भैया, मारत है। हमरे मनोज के देखे, हाँ? हाँ, वहाँ पे आमा, आम जा दादा, मन के बताई दो, हम चल मेरे साथे। का भैया? अरे मारी बहुत तोड़ डाया है अम्मा। चल तो तनका हम तोड़ दे, इनका हाथ गोड़े के चक्कर में है। हाथ जोड़ दे, हम ओकरे के न जाब कमरिया। डेरात के कभी ना चलत, हम बतावत है, चला। जौन जौन हाथ मारे, ऐसा लागत है तलवार घुसेर दे। चला तो बहन, हम चाकू घसोर दे बन के, कौन चक्कर में है, चला तो बताई। ज्यादा बढ़ गया है शायद पहिए जब से आया है। हम ना जाब, चल, ना। बताई कितना डरात है। ना मारे। चल, चल, बताई, बताई, बताऊ। कहाँ गए तहार पूत, पहले बतावा। का भा? देखा ता बेटवा हमरे मार दे, हाँ, गांठी फूट गया बा। अरे तो पहलवान रहन, कहन समकियाई देबे। ज्यादा बढ़ चढ़ के जिन बोला, ठीक है कि नहीं? नहीं, नहीं। बहुत हो गया। बहुत हो गया। बोलावा पहले प्रताप का। कहाँ, अबे घरे ना आइन उ? कहाँ छिन हो गए? फालतू ना बोलू, एक बताइ देता है, ज्यादा जबान पे अपने लगाम दे दिया। हम कहत हई उनका ज्यादा हाथ छूट गया बा का? हाथ छूट का, का कहेन है? आय? कहे रहे ओसी जिन भिड़त जाए, ओका हम रोके यही है गांव के उस लफड़ा जिन के यहाँ दुई बात सुन लिया, तो दुई बात उ सुनिस पहले, आय? तो ओह दिन अकड़ गए, इनका कहत ही ओका मारियो देन है, पानी न्या बहा दे रहा, तो बदला ले बरे तू ओका। तू काम बता देते ही। के दवाई करावे? ओकरा में कितना पैसा लगे देबे अब? कुछ न देबे, एको चवन्नी न दे। अब की तो वो रही है कि तो हम ही रहबे। हाँ, तो तू ही न रहबे, वो तो रहबे करिए, काहे से ना? जान से टपका देबे। कुछ न कह पउब्या। निकाल दिया जाए, बताई। हाँ, तो तू निकाबे, फिर वैसे हो जाबे। हाँ। का तू कहाँ रहा? हम वहीं पे रहे। हियाँ बा। इनका के मारिस? ओ भैया। जो हमारे, हाँ? हाँ। हाँ। एक के के रहा, तू रहा हुआँ? हाँ। और के रहा? अदित। अदित? वो जौन लमको बा? हाँ। हाँ। वो मारे में रहेन है? हाँ। इनके साथ रहेन कि उनके साथ? इनके साथ। अच्छा। ए, खबरदार! अबे पापा, पापा करता है यहाँ। खबरदार! खबरदार से हाथ लगाऊ तब। हाथ कलम कर देबे के जाने। बस, मैं तो कैसे तोहार अख्तियार पूरा में तोहार अख्तियार कैसे मेरे बेटवा को मार का ईंटवा मार अच्छा, पहले अपने संभरा। पापा, पहले वो लड़का था, उससे पूछो गलती। हियाँ आवा। गलती केकै रही? अदित। हैं? अदित। इनके गलती रही, अदित के साथ ये रहेन ना? हाँ। पहले ये मारे कि हम मारे इनको? पहले ये मारे। हाँ, अब बतावा। ये मारे पहले। ये मारी तो बताओ। कौन मारा? पापा, इनके साथ एक और लड़का था, लंबा सा था, वो पहले हमको पकड़ा। हाँ। मारा वो पहले। अच्छा, पहले वो अदित पकड़न है? हाँ, फिर पकड़न, फिर ये मारे। अच्छा। तब का है? हाँ, अब बतावा। हम कहा थे पहले तोहरे मारिस है, ये का करे बिना मारे? अरे, लड़का मारे। गिरा गिरा मारे, जौन जो ये मारे, ये तलवार घुसेरे तो। तलवार घुसेर, तोहका मना कहे रहे, तू बताए रहे ना कि तोहे साथ ना लेडी 10 ठी आ जइहैं ना, 5 मिनट ना लगे ओलार दे। अरे हम गिरिए रहे ना, है हम तोड़ डाई दे। अब खड़ा हाथ तोहका हम वहाँ पे हाथ पैर जोड़ रहा था, छोड़ दो। अच्छा? हाँ, भागा है वहाँ से। ये हाथ गोड़ जोड़त रहे? हाँ। हाँ? हाँ। का कहे नहीं? वो तो हमका छोड़ दिया। हाँ। तो का करे भिड़ा? इनके साथ जो लड़का था वो भाग लिया तेजी से। अदित भाग गए हैं? हाँ, दो तीन फाइट उसको मारे तो भाग गया वहाँ से। बड़ा तू साथ मारे वाला बहुत अरे गिरा ले रहा ना, बच्चा तोहका कखरिया में पाए हो, ढाई मसल रहे हो इस मच्छर के तरह। अबे, अबे, आवा, आवा जे। आवा, अबे, आवा, बताओ तो, हाँ। हैं? नशा उशा कर का जानी गांजा सांजा पियत होइहैं, और हाँ, का? जैसे अपना पियत है ना, वैसे बेटवा हमरे कहा हाँ, तो बेटवा तो है बहुत नीक ना है ना। इनका नीक है। बोलो। माई, इनका हम पहले मना कहे रहे, कोसी जिन भिड़ा, जिन भिड़ा। भिड़ा, अब हमका आराम होइ जाए, जब बताई दे हम। तो फिर हमका निकाल जाए, जब इनका हम मच्छर के तरह भागी हम। कुचल देबू। हाय, चुप रहा माई, चुप रहा। हाँ, हम तोहार नकिया धइ के नाच हम तोहरा लेब। नहीं उचार लेब। हाँ, उचार लेब। का उचार लेबू, का उचार लेबू? चल, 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 उहे करे आवत मुँह में बा। माई अरे का हुआ? तोरे मुँह ना ने? हाँ। माई पूत के बस। आज मारे है ना? हाँ। हाँ। कल हम मारब हो। हाँ, तो मारी ले। हाँ। कहीं आए है, टेढ़ हो। रुक जा माई। मारी ले। 1 मिनट। दिन धइले, जौने दिन इच्छा हो, भरपूर इच्छा छोड़ देब हमहू कि जा, भिड़ जा। अब अबकी ना, अबकी तोहार हड्डी न जुड़े, इहो बताइ देत है कि तो होश में रहा। हड्डी उनका न जुड़े, बिल्कुल घरे जाबे जेहली तू, इहो सोच ले है। हाँ, तो तू बताइ देत है, बहुत हवा में जिन उड़ा। अरे आंटी जी, इसको समझाओ, काहे परेशान हो इस पागल के चलते? हम कहा तू देश परदेश है, तो मनाई कि ना रहा, 4 दिन रहा। गलती ओका का रही? आखिर जब वो एक दाँव जौन कुछ बातचीत होई, जो होई, का करेगा? पनिया तो ही बहाए रहे नहीं। पनिया जो बहान बातचीत होई गई ना सब, एक आव कहे ना, एक जने का और बोलाए के। अरे, नहीं। हमने सॉरी बोला तो। सॉरी बोले, तू कम ना आई भी। ए जौन आटा है, जब एक और लड़के के लिए आए गए रहे ना, ए, उन्हें सत आदित फदी से ना, ऊ तो लफंगा है ये बा। हाँ, तो हाँ, उनका लफंगा है। उनका संभारा। वो किसके घर का है? ये गाँव नहीं किया। के है, लायक पैदा के है। हाँ, तो लायक एक है, लेकिन अनेक है। बाड़े बात तो है, आग मूतत है। आग ना मूता, तू क्यों कुछ बोलिस ना है, फालतू बात ना करा। एक ठी है, अंगार है, अंगार। अंगार है, अंगार है। बुताई जाए, इधर कह के जात है, बुताई जाए। कैसी माँ है, इसको बढ़ावा दे रहे हाँ, तो बढ़ावा देत यहाँ बुताई जाए। जा। ए, हाँ, बता देत ही। चल, चल। जा। जा। एक दिन ना, एक दिन तुहिन के कचहरिये बाहर आया। जा, जा। आ, यहाँ हियाँ ये सबे किचाहिन करे। बेमतलब का, मैं वहाँ आम के पेड़ के नीचे खड़ा था, ऐसे लखते हुए जा रहा था, वो आया जो लंबा सा था। हाँ। घूमने लगा, पकड़ लिया। जा, जा तू, परेशान जिन हो, मारे है ना? हाँ, हाँ। काम भरे के इनका मिला है ना? अरे, बहुत हाँ, तो बस, एक दाँव, दू दाँव समझावा जात हो, ओकरे बाद नाहीं ते का करते ना, ये जहाँ मिलते वहीं चार जने के बुलाते, इनका बता। काम वाम नहीं करता है? कुछ नहीं, घूमत रहा था हरामखोर। चला जा, जा। जा, फालतू का तो जाबे जिन कहा तू। जा माई, बैठा घरे, जा दे दे कुछ खाए पिए के।